हाँ, काम तो करत बिया मशीनिया। अब भैया हमार जिंदगी बदले वाली बा। देखत हा भैया, ई पैसा निखारे वाली मशीन मंगाए है ऑनलाइन, ऑनलाइन मंगाए है एका। अब भैया एकदम नवा मॉडल वाली मशीन मंगाए है। यह मॉडल वाली मशीन अबहीं हमरे पूरे गांव में केहू के लगे नाय बा। अब भैया तोहरे सब बस देखत जा बनवारी पांड़े के दिमाग। रुपया कमाने का नया आइडिया। हाँ, बनवारी पांड़े का लखपति बनने का प्लान। अरे के आ लखपति बनत बा सुबेरवै सुबेरवै? अरे चुलबुला क माई, हम लखपति बनब रे, अपने सब पूरा घरा लखपति बना जाए। गरीबी दूर होए वाली बा अपने सबके, कंगाली दूर होई जाए, बस कुछ ही दिन के बात ही बा। अरे चुलबुला के बापा, लाटरी वाटरी लाग गई बा का तोहार? लाटरी नहीं, जैकपॉट लगाए है, जैकपॉट। बनवारी पांड़े का दिमाग लगेगा अब। अब देखत जा रे चुलबुला क माई, 2 दिन के अंदर लखपति बन जावा जाए। हाँ, ओकरी बाद देखे दुइये चार दिन में तो नई चार चक्का गाड़ी निकलवाई दियब। और नवा घर पूरा बिल्डिंग बनवाउब, नया बुशर्ट पैंट सिलवाउब, नई चड्ढी खरीद के लेके आउब। अरे कहाँ से इतना रुपया आई जाए 2 दिन में चुलबुला का बापा, पगलाए गा है का तू? मोटका, पगला ना है, सही कहत है। ए, देखत है, नई मशीन मंगाए है ऑनलाइन। ई का मंगाए ले है ऑनलाइन पानलाइन? ई तो जैसे का दारा खिलौना या। अरे मोटका, ई खिलौना ना या, ई रुपया निखारे वाली मशीन या, मशीन। अरे जवन सब अंगूठा लगाई के रुपया निखार दिया थे, तो वह वाली मशीनिया आई, नए मॉडल में मंगाए है। अच्छा, तो एके मतलब अब तू पैसवा निखारे वाला काम शुरू कर दिए बा? अरे भले करे चुलबुला बप्पा, जवन काम साउन शुरू कर दिया है, घरे बैठे बैठे कौनो फायदा हुए वाली नहीं ना। अब अंगूठा लगाए पैसा ऐसे निखारबा तो कुछ खर्चा पानी तो निखरिन जाए। सुने है कि 1000 रुपया निखारे पे 10 रुपया मिलत है। मोटका, 10-10 रुपया बटुअर के केहू लखपति बना बा आज तक? 10-10 रुपया कमाए वाला मनई ना हुआ हम मोटका। दिमाग हमार, पहले आगे प्लान सुना तब बोला। कौन प्लान? अब चल साई पूरे गांव भरे के मनई के अंगूठा लाई के यही पे रुपया अपने खाता में कइ लिया, ट्रांसफर कर लिया। अब रात ही रात होई जावा जाए लखपति। अरे तो चुलबुला का बापा, गाँव वाले बेवकूफ थोड़ा है कि मशीनिया में ऐसे अंगूठा लगाए देंगे अपन? अरे लगइहैं ना, लाइन लगाए के लगइहैं अंगूठा। बहुत उपाय सोचे है। चल भाई पहले पूरे गांव ढिंढोरा पीट दिया। बनवारी पांड़े किस्मत देखे वाली मशीन खरीद के लाया है। एका अपन किस्मत देखे क होए, अंगूठा लगाओ, किस्मत देखो अपनी। अरे, ई तो बहुत बढ़िया दिमाग लगाए है चुलबुला के बापा। लागत बा बहुत बढ़िया तोहार प्लान सक्सेस हो जाए। अरे, अब तो चुलबुला के माई, आज तक बनवारी पांड़े कौनो प्लान फेल थोड़ो भवा बा। अच्छा लाओ, खाना वाना बनाए हो, लाओ खाई के निखरी अब जाए पूरे गांव भरे में आज पूरा रुपया इकट्ठा कइ लिए एक बा अपने खाता में। बस आज के रात आखिरी रात या, ओकरे बाद तो लखपति होई जावा जाए। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के बापा, हम जात हई, खाना परस के लाओ और खाई लिया जा जल्दी बहिरिया अपने काम पर। हाँ, हाँ, ला जल्दी खनवा ला। कि मुझे तो अपनों ने ही लूटा, गैरों में कहाँ दम था। मुझे अपनों ने ही लूटा, गैरों में कहाँ दम था। मेरी दारू वहाँ खत्म हुई, जहाँ साला ठेका ही बंद था। अरे का होइगा बे सुखवा, काहे इतना सीरियस होई के बैठा है? अरे अब का बताई बनवारी भैया, हमार तो बस जान लिया उहै हाल ही बा। जिंदगी झंड है, फिर भी घमंड है। यह शायद कुछ काम और धाम नाहीं मिलत बा कहूँ कि चला जाए मजूरी धतूरी कइ के दुइ चार पैसा मिल जाए। वह 2-4 साल पहिले जौन बम्बई में काम करे रहेन, वह रुपया खाता में जमा कइ के रखे रहे। अब वह खर्चा होइ जात बा थोड़ थोड़ निखारत निखारत। अरे सुखे यार, काहे चिंता करता है? आवा, कई उपाय बा हमरे लगे। आवा, यह देखा, किस्मत बतावे वाली मशीन लेके आया है। हाँ, ऑनलाइन मंगाए है इंग्लैंड से एका। का किस्मत बतावे वाली मशीन? हाँ, हाँ, किस्मत बताने वाली मशीन है। मैं खाली अपन अंगूठा लगाई दिया, अब्बे तोहार भविष्य में का होए वाला बा, कितना साल जीबा, कब तोहार बियाह होए, सब कुछ अब्बे खट्ट धनी बताई दे। अरे फुरा हो बनवारी भैया? हाँ बे सुखा, आए, अंगूठा लगा, अब्बे देखी तो तोर किस्मत में का बा। अरे बनवारी भैया, ये तो बहुत बढ़िया मशीन तो तू मंगाई ले यहाँ। हमारा किस्मत ये देख के बतावा तो। अंगूठा लगा सुखे बेटा, अंगूठा लगा, अब्बे बतावा खाई तोहार किस्मत। हाँ, कवन वाला अंगूठा लगाई हो बनवारी भैया? ए सारे कौनो अंगूठा लगा, बस अंगूठा लगा था। अच्छा, ई लिया बनवारी भैया, लगाई दिहन। हाँ, हाँ। हाँ, सुखा, ऐसे रखे रह थोड़ी देर अंगूठवा। अब भाई तोहर किस्मत देखत हुए मशीनिया। हाँ, बस कर, होई गया, होई गया बे सुखवा। रह जा बे, बतावा थाई देख के तोहर किस्मत। हाँ, बतावा बनवारी भैया, बतावा तो। अरे सुखवा, ते चिंता ना कर, तोर किस्मत चमकाए वाली बा बस कुछ ही दिन मा। अबहीं ते सारे 80 साल से ऊपर जीबी। अरे पूरा हो बनवारी भैया। अबे अरे सारे मशीन का बा, झूठ थोड़ा बोला था। अच्छा भैया, बियहवा कब होए हमार? वह बतावा। अरे बियाह देखे त अबहीं पूरा 500 रुपया लागे, वैसे फ्री में ना सब कुछ बताई दियब। 500 रुपया? 500 अबहीं तो हइये ना हमरे लगा। हाँ, तो जब सारे 500 रुपया लइके आउबा तो तहार बियहवा कब होए सब बताई दियब। अच्छा ठीक बा बनवारी भैया। अरे ना सोहै रामा हो ना सोहै रामा, भजन बिना कुटिया ना सोहै रामा। अरे जय राम हो राम खेलावन भैया। अरे बनवारी भैया, जय राम हो जय राम। तो राम खेलावन भैया, हियाँ बैठा हराजू बहरवा? अरे यहाँ घमवा निखरा रहा थोड़ी, हम कहेन लावा यहीं बैठ के घमाई लेई। कहो बनवारी, का बा हो गेदहरा खेलौना लइके टहरत हा? ओ एकदम गेदहरा होई गा का? अरे गेदहरा खेलौना थोड़ा बा ई। अरे राम खेलावन भैया, ई किस्मत बतावे वाली मशीन या, किस्मत बताने वाली। का किस्मत बतावे वाली मशीन? हाँ, किस्मत बतावे वाली मशीन, एका ऑनलाइन मंगाए है इंग्लैंड से। अरे फुरा हो बनवारी भैया, हमरा किस्मतिया बताई देई मशीनिया? हाँ, हाँ, अरे सबका किस्मत बताए सकत है, बस अंगूठा लगावा, अब खट देई तोहार किस्मत हम बताई दियत है का का हुआ तोहरे किस्मत में। अच्छा तो लिया बनवारी भैया, अंगूठा लगाई दियत है, लिया बताओ तो हमारी किस्मतिया। हाँ, अंगूठा सही लगावा। हाँ, वैसे रखे रहे थोड़ी देर तक। अच्छा, अच्छा, बताओ भैया जल्दी किस्मतिया हमार बतावा। अब बस करा, हटावा बात। रह जा, हमें देखा दिया तोहार किस्मत, अब बतावत है। हाँ, बतावा हो बनवारी भैया, बतावा तो। अरे वाह राम खेलावन भैया, तू तो यार करोड़पति बने वाला है। बस तोहार किस्मत चमके वाली बा जल्दी है। अरे फुरा हो बनवारी भैया। हाँ राम खेलावन भैया, अरे मशीन झूठ थोड़ा बोला था। अरे यार तब तो मजा आई जे, करोड़पति बनी जाब। अरे यादव भैया, राजू दिना रतिया यहाँ कोइरवा काटत रहबा। अरे बनवारी भैया, का बा हो? कैसा बहिरी आइ गया हमरे दुआरे? अरे यार यादव, इतना दिन हो यार राजू, कहियो मुलाकात नहीं करे होत्या। हम कहन कि चला आज हमहिन चला जाई तोहरे दुआरे, चली हाल चाल ले आई। का करी भैया, जनता यहाँ गोरू बछरू राखे है, 20 ठौर भैंसी है यहाँ, कोयर पाती करे में सार कब टाइम पास हो जात, पता ही नहीं चलत है हम। अरे बनवारी भैया, ई गेदहरा खिलौना लइके कहाँ टहरत हो? यादव भैया, खिलौना ना या, अरे ई किस्मत बतावे वाली मशीन या। का हो, किस्मत बतावे वाली मशीन? हाँ यादव, एमा अंगूठा लगा, तोहार किस्मत अब्बे तुरंत बताई दे मशीनिया। अरे फुरा हो भैया? हाँ, हाँ, फुरा है, झूठ थोड़ा बोला था यार। लगा अंगूठा, अब्बे देखा तोहार किस्मत में काव बा, काव बनबा, काव कई साल जीबा, सब बताई दे। अरे तो लिया बनवारी भैया, बतावा तो। हाँ, वैसे रखे रहा थोड़ी देर। अरे यार बनवारी, तो किस्मत बताने वाली मशीन तो पहली बार हम सुनत हई। हाँ, ये हो, ये हो। पहली बार हियाँ खाली इंडिया में तो सुनत हा जाने यादव। पूरे दुनिया में तो कब्बे से मशीन फेमस बा। सब सारे आपन आपन किस्मत देख के सब चमकाए ले हैं, जिंदगी बनाए ले हैं। खाली इंडिया वाले ऐसे गरीबी मरत हैं। तुम्हारा हम इंग्लैंड से का मंगाए हैं या पूरे इंडिया गरीबी दूर करब देखा। अरे तो भाई, ये तो बहुत बढ़िया काम करता है तू। अरे यादव यार, हम समाज सेवा करे के पड़ा था जाने, वैसे रुपया कमाए कुछ फायदा नाहीं ना। अच्छा भैया, किस्मतिया देखा तो बतावा हमार, का बताइस मशीनिया? हाँ, रह जाओ यादव, चेक करके देखा था, बतावा था। अरे वाह, ई तो यादव खाता में बहुत रुपया बा हो। ये भैया लाखों रुपया सार जमा कई के रखे बा खतवा मा। सारे खाता साफ कई दिया। अरे बताओ भैया, जल्दी बताओ किस्मतिया हमार। अरे यार यादव, तू तो करोड़पति अरबपति बनबा यार, मुकेश अंबानी फेल होइ गए हैं तोहरे आगे। अरे पूरा हो भैया। हाँ, अब आगे चल के तोहरे गाय भैंसी के दूध पूरी दुनिया में बिकाए। अरे तब तो मजा आई जाए। जानत हा, ये सब कैसे होए? अरे जवन दूधे में पानी मिलाई बेचत है ना, सब मशीनिया कुल कैच कैले है, बतावत ही बा। हाँ? अरे बनवारी भैया, ये सब बात केहू से बताया ना है। हाँ, ना बताओ, लेकिन लावा 500 रुपया यारी पहले निखारा, हमार मुंह बंद करे था। यही लिया यार बनवारी 500 रुपया, ई पानी वाली बात बाहरे केहू से कहा हुआ है ना। हाँ, नहीं तो हमार पूरा धंधा चौपट होइ जाए। अरे लावा हो यादव, पसवा यारी करा, तू टेंशन फ्री रहा अब। हाँ, दूध बेच बेच अब करोड़पति बना जल्दी। अरे भैया, करोड़पति बनब काहे ना, जब किस्मतिया म लिखा बा तो बनबे करब। किस्मत के लिखत हुआ रहो, केहू मिटाई सकत है? हाँ, हाँ, वो तो हइये बा हो यादव।